लेकिन कहत तो रहा कि पति पत्नी वाला। हाँ, तो कौन मतलब यार? यही बरत कहा था हम पहुँचा दे, नहीं छुई जाए ना गाड़ी अब। अच्छा। जावे दे, का करे के जाबो नौकरानी बन के रहा का? बतावत ही, लेकिन कैसे बताऊ जिन? ना बताओ बुआ, बतावा तू तो। बताई, दोनों जने झगड़ा भा है। भागत हो गए का फूफा मेहरारू? अब चाहे जौन कहा, चाहे हंसी मजाक करा, चाहे जौन करा, उसी माई। का? बुआ से न जब से पूछ लेहे हैं, तब से बोलत डोलत ना, न खात पीत यहाँ ढंग से। अब पता ना उनके मन में का है बिटिया, हम तो पूछ के रह गए, बतौती ना, ना बताए दें तो जीव तसल्ली होइ जाए। और प्रताप कहत रहन, फूफा जौनी रकम बतावत ही, वह रकम बुआ के गलती बा। हैं? अरे, हम इनके फायदा के बरे पूछत ही, नुकसान बरे नाही। एका तो हमहू जात ही, वहू फायदे बरे पूछत ही। आ ये सोचत यहाँ कि हमका बनवत खियावत अघाई गए हैं, ये बरे भारू होइ गए हैं। नाही, का कमी बा बिटिया, काहे काहे भारू होबू? जा, भेजा तो बिटिया। बुआ का? हाँ, बुआ को भेज दे। जाती भेजित। भेज दे, पूछी उनसे, फुसलाए पगलाए, देखी का कहत है। तोड़ ली, तापत तो होई जाए। ए बुआ। का बा? माई बोलावत यहाँ तोका। केथा बिना माई बोलावत यहाँ? जा, अब उन्हें पूछा। माई खात पियत ना यहाँ ढंग से, का केथा बिना वे ना खात यहाँ? कुछ पिरात उरात होए? पिरात ना है ना, उहे जौन तोसी सब पूछत हैं, तू बतावत ना है ना। तू सबे काज निकाल के एक बार जिउ क पर गया है हमरे। जिउ क परे वाली बात है ये है, माई कहीं तू ना पूछ पाबू, तोरे बस का कुछ ना है ना। जा भेजा, हम बिट्टी से पूछब। जा। का करिए? जा बोलावत यहाँ, हम एका तोड़ लेत ही, रह दे। हम जाबो अब ना। काहे के ना जाबू? जबरदस्ती नहीं कहे हो तू। हम ना जाबे, बोलावत यहाँ, बोलावे दे उनका। तो फिर हमसे बतावा, ना जाबू तो बतावा। बताओ जिन, लेकिन फिर केहू से? बताओ ना कुछ तो हमसे बतावा, मुला सही सही बताओ, झूठ जिन बताओ। बताओ बुध ना माई से? नाही, माई से ना बताओ, बतावा। बतावत ही, लेकिन कैसे बताऊ जिन? ना बताओ बुआ, बतावा तू तो। बताई, दोनों जने झगड़ा भा है हमसे उनसे, तोरे फूफा से। हाँ। तो हम गुस्सा, हमहिन ज्यादा मतलब गुस्सान रहे। हाँ। हमका बिगड़त उगड़त रहे, तो हमहिन ज्यादा हमका बिगड़ रहे, तो मतलब चुप होइ गए। फिर हमारा हाथ पकड़ के ऐसे कहीं चल तो घुमाए लाई। तू हम कहे, अगर तहा कसमी नहीं, अगर हमका छोया तो आज के बाद। इहे या झगड़ा पेड़? और एक दिन और ऐसे जानता था और बात रहे, तू हम कहे, अगर हमका छोया आज के बाद, जान ले अपनी बहिनी को छोया। और कुछ ना बताओ जिन, लेकिन माई से, ठीक है? ई कौनो बात या, दुई परानी के बात या, ई तो हंसी मजाक में वाली बात या। हाँ, तो वह और का, और कुछ है? मतलब तोका खाना पीना देबू तो छूबू छिरकबू ना, जेठऊ तहन दूरी से देबू का उनका खाना पीना? छूबू तो अपने बहिनी के छूबू, ई तो जौन कसम तू धराए देहे यहाँ। तब से बताई, हम जानता तुमसे मतलब बाद में गए बोलौते बोलावत रहे हैं, खाना वाना दीत कहाँ ऐसे रख दिया, छुअत ना रहे हैं। मुला बुआ, ई एहमे तोहरा गलती है, हमका देखात है, जाई कहत माई से कही, भाई जीव कटकी यहाँ खात पियत नहीं यहाँ, संझई से बीमार हो जइहैं तो का होए? अब माई बताऊ फिर, माई के भाई मान दो, माई जानता तो उनसे तो बताएंगे, भैया से, मनोज प्रताप से, सब जान जाएंगे ये बात। तो कौनो बाते में तोहरे दमई नहीं ना, तो ओका बतावे के परबई करे। हम तो जानी तोका मारे गरियाए यहाँ, और कौनो बात यह है। मारे ओरे ना है ना। ले। हमहिन ज्यादा गुस्सात रहे, वो मारा तो बहुत मजा आता रहे ने। मजा आत रहे तब तो तनी तनी बाती में हाँ, तो बाद में गए बहुत बड़ी बात बनाइन बैठू। बाद में गए गलती वलती मांगत रहे तो कहन भाग जाएंगे से जानते हो तो। कहन खा पी के रहा से परी हमसे, लेकिन बोलू जिन हो या ना। हाँ, नौकर की तरह कहे हुई रहा दूरी दूरी ना। हाँ, तो हम चली गए फिर। वैसे कमो है तो हाँ गलती है, खुदे हम जाती माई से का कहा। जा तू ना, जा। इब ना बताऊ तू ना, तो गया हमारे साथ तोड़बो ना कर लकड़ी के जा। माई हो। भाई। प्रधान कहन है हाँ। कि अपने माई का आधार कार्ड और उ बैंक पासबुक और फोटो कर दे, तू पेंशनिया वाला कहन सही करा दे कल। ठीक है। हाँ। ले जा करा ले। बिचवा में गरहू रहन ना का? नहीं, नहीं। हाँ। माई। का? बुआ के भेजत रहे, बुआ आइन नाई, बहुत जबरदस्ती करे है ना। तो कहिन मुला माई से जिन बताऊ, तब बताऊ। हाँ। का भा, कौनो बात भा का? कुछ बात नहीं है। बात बनाई बैठी यहाँ बस फालतू है। अरे तू बतावा तो। कहिन हमसे तोरे फूफा से एक दिन झगड़ा भय रही। तो हम ज्यादा गुस्सान रहे हैं। तो फूफा तोहरे ना, हम ऐसे हथुआ पकड़ेन, कहेन, "चल तोका घुमाए लाई।" तो हम कसम धराइ दीन। हम कहे, हमका छोया तो जान ले अपने बहिनी को। मतलब? मतलब का बताई तो? तो का छुआ जब वो बहिने होइ गई? हाँ, बहिनी न गई तो का छुआ? इहे तनी बात, इहे का औरो बात ये? इहे या बतिया भैया। तो ई थोड़ की बात ये तो। अब एका का, वो न छुइहे तो के इन्हें छुए? हाँ, जो वही दिन आया तू, हम बहुत टेंशन में रहे कि मेहमान की गलती कहीं है। तब से ना, तब तो ऐसे कहता रहन है कि कहीं तब से ऐसे खाना लेके आई, कहाँ वहीं फरकते रख दे, वैसे चली जा। तो वैसे बड़का उतरा भाई रख के चली जात रही ना पे, ऐसे ऐसे फिर कहीं तो ना गलती है, गलती के नहीं है, अगला गुस्सा, जैसे झगड़ा लड़ाई हो तो आदमी हो, चला ठीक है, मनाए ले, कहीं चला घुमाए दी, का मतलब, आख हमका हाँ, छोड़ा वो तो बहिनी। मना लेन, घुमावे के कहेन, आ ये इतना बड़ा इनके गुस्सा, इनके ताव, ऐसी बात कहे के चाही? ये हैं? चीजिया पहले बताए होती। मुला बुआ की आदत ना सही है। हम तो कहे कि मान ला फूफा की गलतियाँ हुई। हमहू जाने की तो वह बात उनके लग गए। लग जाए। लग जाबे करे। जैसे जब वो तू मजाक कसम करता। धवाए के बताए दो बहिन नहीं, तब काहे कौने उठा छुए अगला आदमी, ना, हाँ? ना, ना छू सकता। फिर जब कसम धरा दे यार, सब बातें खत्म हो गया है, तब है हियाँ परी नहीं है। हम तो का बताई अब? तब कहता रहन हमका चाही हमार गलती नहीं करत, 20 मनई के बीच में जूता से मारा। तब फूफा से तो कहत रहे हमारे नहीं? और हाँ, का? तब से तो हमरे टेंशन है बा कि गलती ये नहीं के बा का, इस थोड़ को मन से दू हो क्यों कहते हैं? इतना सज्जन मनई। तो का सब छोड़ा माई, का करबू अब हेमा? अब हेमा हाथ बेटवा, गोड़ जोरी का? हाथ गोड़ जोड़ा, उनके लगे जा मनावा, एनहु कह जा माफी मांगा। फूफा के न होय, फोन और एक चीज, कहाँ वो फूफा कहत रहन है हाँ। कि एका बताइहैं तो नहीं बताइहैं, यह बात रही तब तो वही तो बताई। फूफा के न होय, हियाँ फोन करके बुलावा, सब केहू रहे होए। जैसे कहा माई। फोन करा कि बहुत अर्जेंट है, माई बीमारी है, चलावा। हाँ, के जान, मर्जी के जान, हाँ। तोरे ऊपर जियरा अटका है। के जान हमारी माया का मारा उबई करन। करी? हाँ, फोन करा बेटवा। लेकिन हमरे हिसाब से तो गुस्सान बहुत रहन, कहे ना। नहीं, जे कहबे तो करता ही माई। कौनो बात है जिनके है, कह दिया, "हमरे माई तोहरे ऊपर जिया अटका है, जान ले परेशानी है, एक बार दिखाई दिया।" ले बतलात ही। बतला ले। हमार बात भी लौंडा ही चली। हेलो, हेलो। हेलो, हाँ। फूफा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहा के बोलता है? अरे हम बोलत है हियाँ चौबेपुर से फूफा। अच्छा, अच्छा, मनोज के दुल्हन हो का? हाँ फूफा, चीन्ह तो गया। हाँ, हाँ, चलाओ तो ठीक है, हमारे भले, हाँ। नाही फूफा, यह बात, ये अम्मा हमरे ना बहुत तेज बीमार है। का भा? अरे पता नहीं का भा है, समझ में नहीं आवत है। इनका जियरा ना तोरे ऊपर लाग है। अब का बताई, अब कैसे आई का तो अस्पताल में लगी हुआ, तो चला जाए। अरे नाही फूफा, जान ले मर जी जइहैं, तोरे ऊपर जियरा इनके अटका है, ये जान ला कहत यहाँ हमरे दमादो अब बुलाए के दिखाई दे तू। अब जानता है? अरे फूफा बहुत इनका बतावत है कि बहुत दिक्कत में, हाँ, वहीं तबहीं भए हैं, जान लिया। अच्छा, चलो, ठीक है। अब आवा फूफा, चाहे तू एक घंटा समय निकाल के चला आवा, जानता है? हाँ? ठीक है। हाँ फूफा, आवा। नमस्ते फूफा। नमस्ते। चला ठीक है, आवत हूँ। चला आवे तब अपने हिसाब से आए, हाथ गोड़ जोड़ जैसे भी होए अब। अब उहो माई ना बुआ के समझाए दे फिर। पहले बुआ के समझाए रहबू तबे तो। कौनो चीज सोच विचार के बोला जात है। ऐसे वो हमार कहा बिल्कुल सुनबे ना करती। सुनते कछु भी आ गया है का? और एक चीज, जब से कल से पूछ ले, कौनो हमहू सबसे ना आए, खाना उना मांगे तो कौनो उहे ना आए। कुछ ना, नहीं। जैसे बहिर हो गया, सुनबे ना करती। खाओ पूछी तबो नहीं बोलती, पता नहीं कैसे तू पूछ लो, बताइन नहीं, बाकी हमसे तो कहू दाँ पूछे बताओ। अरे, 2-3 दिन से देखत आ, सरसेंट पीछे लगी यही, लगी यही, तो जाए बता दी, वो कसम किरिया धरावत रही, माई ना जाना। हम कहे, "ठीक है, ना जानी।" रुका, तिनका हम बताई थे। भले बिटिया ही, गलती सबे नहीं के बा, 15 साल से छिपाए रही हैं। हाँ, यह तो बात बताई ना। सब कहत हाँ, कहो, तोरे बुआ केथा बिना ही परी, यहाँ केथा बिना ही परी। बुराई तो हम आए होत बा। अब ले। अरे पूरा देखा हो। के बैठी यहाँ ही है। चली, हम भैंसी कोयर डाल दी, जा देखा गेहुआ सींचे लाए हो गया कि नहीं है। हाँ, जात है तुरंत। महक का बताऊ भाई, अभी कुल पाँव पाँव जाए करे। का बिटिया, इतना दिन होइ गया, 15 साल, तू भीतरी लेहे रहू, एक आखर हमसे बताऊ ना, हैं? गलती तो तोहरिन बा, जब वो मजाकै केहेन, तोहका घुमवाइन के कहेन, तो तू उनका कसम धराइ दिहू है। माई, पहले झगड़ा उगड़ा करे ने अपना, ओकरे बाद। पहिले केहेन मनसेधू हन, मेहरारू क नीच होइ के चाही, ओ मनसेधू होइ के नीच भएन, तोहका हाथ पकड़न के चला घुमाइ लियाई, तो तू कहू कि हमका छोया तो अपनी बहिनी के छोया, ई कौनो माने क बात याटे? हैं? हाँ, तो हमरे गुस्सा लाग रही, कहे। गुस्सा लाग जाई, तो हर रकम का गुस्सा झारे के चाही, और गारी ना रही तोहका? हैं? और कुछ ना कह सकत रहो। अब तोहका बहिन मान के मनसेधू का किरोध लाग गा। जानती है, हाली मनसेधू किरोध होते ना, जो होत ही तो फिर उनके बात छपट जात है। तो का करी हम, छपट गई तो? अब कई दिन गुस्सा, अब कई दिन तो कई दिन, अब का लौट के आए तोहरो का? जौन तो इस गुस्सा में न कहते, इहे बतिया हमसे पहलवे बताए होतू, तो उनका हम मना चुना न लेत। तो हम सोचे ना बताऊ, वहीं फिर ना आए ना अपन। 15-15 साल के दिन बीत गया, इतनी टेक चाही कि तू भीतरी लेहे रहू, वो लेहे रह गए। जब प्रताप से कहेन कि जा, वही बतइहैं। ई भी हम बतावत ना रही, दुनिया के बवाल होए। कितना दिन बीते, हम कई दिन जियब, भाई भतीजे के साथे बीते। तो काम ढेर दिन जीत। नहीं, तू हमार बरोबरी चल तू। जब तू मर जातू तो हमहू मर जाई, रहबे ना करी थी। हाँ, हम मेहमान को बुलाए ही, आवत हाँ। का करें, बुलाए आएंगे फिर हम यहीं लड़िए। हम जात ही, अब एकर हम उपाय तो करबे का। ये मतलब के का बताऊ भाई, बहुत दुष्ट है ये, बागे बता दी तुम्हारी से। इनका करे, हियाँ आ, हियाँ बैठ। कहा था तू मेचको से गऊ मत बताई दूँ। आज बोलत रही हमका। का बोलत रही? यही में तोका बतावत ना रहे। तो केतना दिन नैहरे में रहबू, हमरे नहीं समझ में आवत। का कौनो गलत करे, सही न बताए? हाँ, तोका तकलीफ होत रही, एक रोटी ज्यादा बनवे के रहन ना, बताई दे, दुख हम ना बने खवाए पाऊ। तो तू चूल्हा अलगे बरतू का? हम अपन बनाई लीत ना। तू बुआ समझ ना पावत गया, हम तोका बरे नीक करत ही, बेकार ना करत ही। नीक करती है, अब सब जान गए। अबे खराब करत ही, जब तुहू फूफा इकट्ठा हो जाबे, तो फिर हमका भूल जाबे। जा भाग जा हियाँ से अब। भाग तो जाते ही। बहुत तू गुण के यहाँ। बेटे पानी इनके ना पचत। चलो। कहत ही? हाँ। कहाँ चला गए? गए रहे एक खेतवा गए रहे यार। और खाद डाले ला तैयार होइ गया है। आज चला संझा की। हाँ। दूसरी टाइम के ला खाद डाल देवे जा, अब परसों पानी मिला है, लगा देवे जा। हमहू जात रहे यार। अच्छा, एक खेतवा जात रहा का? हाँ, कहत ही। हाँ, का भा? बात खुल गई हो। कौन बात खुल गई हो? का भा? बुआ वाली। अच्छा, का भा, का भा, का पता लागा? का? हाँ ना भौजी, नहीं पूछी ही। अच्छा, अच्छा। बताई ही कहीं मतलब कि का निकला? निकला सुनबे ना, निकला, निकला करता है यार। बताओ, बताओ, बताओ। दंग कैसे गया है, कैसे? बतावा, जान ले, इतना दिन से बात ही। मतलब ई भवा है जैसे इनसे बुआ फुफ्फा में झगड़ा भय। हाँ, हाँ। तो ये ज्यादा बुआ गुस्सा आई गई। अच्छा। तो जैसे होत ना गुस्सा आई गई, तो हाथ वाथ पकड़ेन फुफ्फा, कहिन चला मेला घुमा दी, तो का कहीं, हाँ। कहीं कसम या तू हमका छोया, ओकरे बाद हमका छोया जान ले अपने बहिनी को। तू ही बात यार फुफ्फा के लग गए। एके मतलब फुफ्फा के बहिन बनी। बिगड़ा, हाँ, बिगड़ी, हम आयुष बता दी। खुल गई बात ना? खुल गई, ओकरे बाद फोन करी, भवा का होए, अब हम कहे माई, तो भौजी से फोन करवाए, फुफ्फा के लगे कहीं बीमार यहाँ माई आवा तो इनके देखा बिना उकरी यहाँ। बतावा। तो आवा तहाँ फुफ्फा। चलावा, चलावा, चली जाए। आवा। चला, आवा। यह यार, बुआ इतने दिन से यार, ए। कहत ही। हाँ। तब फुफ्फा कहता रहन कि अगर हमार गलती हो तो 20 मनई के सामने हमका जूता से मारा। आज हमरे समझ में आ गई, फुफ्फा एक चीज ये तो और कहत रहे हैं। कहेन एका तू अपने बुए से पूछबा, उन्हीं तोहका बताइहें। यह बात रही, अब कैसे कहाँ? बात एकदम सही है, हैं? कि बुए के मुँह से खुली बात ही है। सब बात छोड़ा यार, हाँ। कैसे सुलझे हमरे ती ना समझ में आवत है। अब फुफ्फा इहो कह दे हैं यहाँ कि हमार इनका दुइ जने को सब कौनो संबंध ना आया बा, पति पत्नी में। का होए? अरे रहे तो कहो का होए यार? बात दिल पे लग गया, अपने बाबू तक का ना बताए हैं, बिगड़ ले हम, देख ले। कैसे होई पहले चाहे जहीन हो यार, ई सब बात लग जाए। चला आवा चली, का बताई कैसे होए लेकिन। चला माई बतइहैं जाओ। कहाँ गएन केहू ना, हमका लागत अस्पताल अस्पताल चला गएन का। प्रताप, ए मनोज, का जानी केहू ना, हमका लागत ज्यादा सीरियस यहाँ का भैया, तो देखातो ना है ना। का जानी, कस हो? खुश रहा। अब कहाँ का तो भर्ती कर दिया का? के का? अम्मा का? का तो कुछ ना है, सब ठीक है। हाँ? आराम बा, ठीक है, तब कौनो मतलब? दिक्कत ना। अरे ठीक है फूफा। अरे यार, तो अरे बैठ बे, बैठ, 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 बात बताई, बैठ। कहाँ गई तोर दुल्हन? बुलाओ, बैठ बे, फोन कह रही, कहीं कि अम्मा एकदम जो सीरियस यहाँ, तो इनके देखे बरे बुलाओ यहाँ। घरे हमरे बाबू ना यार, मामा के यहाँ रही परिया, उहाँ चला गा, घरे केहू ना आया। बैठ बे फूफा, पहले बताई, बैठा, बैठा। नहीं, अब ऐसा ना रहा, काहे बिना कि अब भाई तोरे बुआ जी हैं सामने, देखा, हम देखा ना चाहते, मतलब ना है कौनो यार। अरे बैठ बे तनी के, बैठा, बैठा। कहाँ प्रताप हरे? अहाँ है। प्रताप! हम देखे दुआरे, हम घबराइ गए, हम कहे, बुलावा गा है। अब वहीं माई जो हटे बतइहैं तोहका। ए फूफा, आइए ना। हाँ, बैठे। का हाल है? सब ठीक है, वह सुने हैं जौन आटे कि हम तो एकदम हुआं से भागे ऐसे जौन और घरे के वहाँ ना आए। के है बबुए, हम तो हइये ही। सो बात ना होत, बीमारी तो ना होते ना। कहाँ होते? तो का करे आई हमका, तू ही बताओ, हम सारी बात बता चुका है तोका सबे का। ही हमारा तो बतावा गा है कि आवा। ओतरा रात होते ना। एके मतलब तू सबे बेवकूफ बनाए बुलाया है। अरे फूफा, बेवकूफ ना। अरे बैठ बे तो, बैठ बे, बैठा, बैठा, एकदम दोनों जने एक के तरह। नहीं, नहीं, एक के तरह। बिल्कुल कंपेयर जिन कहा हमारे, हाँ। बिल्कुल उनसे जिन कहा। एस मेहरारू हम ना देखे। हम कौनो भी चीज के जौन टे बरे हाँ, मानब हम बुआ गलती बा। सब पता लग गया है। गलती है। हाँ। सब। बुलावा अम्मा का, हम दुई बात करब उनसे, उनसे हाल चाल लेब, ओकर बाद हम चलब। बुलावा, जा। बुलावा। बुलावा। मगज मारी। हे माई। का? फूफा आ गया है। आ गया है? बुलावत हा तोहका, चला। चल। हाँ, आवा, आवा, आवा। एहमो कह दी तनी तो बताई। खुश रहा, खुश रहा। बैठे। बैठ। हम घबराए के आए हैं, कहा कि जौन आटे अम्मा के तबीयत खराब ही है, एक बार हम भाग के आए हैं। अब बाबू हमरे हइयो नान घरे गा, हम मामा के नियते रही बा। जानत ही भैया हो, बेटा, हम तोहार गोड़ धोए यही, जान गया, हम सदा तोहसे लाचार रहा। नहीं, ये आप बात नहीं ना। महतारी समान यहाँ पहले वो अलग बात या, सुनो लेकिन पहले, हाँ। गलती हमरी लड़किया को बा, हम कुल घरों कहत ही, हमार नातू कहत है, नतुओ कहत गया है, 15 साल होइ गया, हम मनाए के रह गए, उगली ना आई। तोहार गलती ना है बेटवा, हमरी के गलती हुआ, जान गया ना। तब यह न तो हमार रिगिर के सरन से हमेशा पूछत रहे, हमेशा पूछत रहे, तब जाए के वही से उगली कि हम यह वचन उनका कहे। वह बतिया तो हम इनसे दोनों जने से हुआँ कहे है कि जा अपने उन्हीं बुआ से पूछा ना। ते आए न, हमसे बताए न कि फूफा कहे न कि हमार गलती हो तो हमका 20 जने के बीचे में जूता मारा। अबे कहत है, नहीं अबे कहत है उहे ना, बतिया। नहीं तो तोहार गलती नहीं। बुला ले, ही तोहरे गाँव में आए है, ही गाँव में चार मनई बुला ले। ना, ना, तोहार गलती नहीं, हम क्यों को ना बोलाउब, हम, हाँ। बिटिया दामाद के पंचायत नाय करता ही, जवन तू है हमें में सुलझ जाए, उ गाँव ना सुलझाए पाए। जान गया ना? हंसई के अलावा कुछ हंसई के अलावा केहू हमका सुलझाए ना, हम हमेशा तोहरे चरण के नीचे रहब बेटा, जान गया ना? एका नाहीं, सब माख मला छोड़ दे, गलती हमार के बा, हम महसूस करता ही गलती, और हमका कौन सजा देबे? हम तोहका कौन सजा देबे? लइ जा, हैं? लइ जा तू आराम। के का? बस, बस होइ गया। हाँ? अब वो सब होइ गया। का उकर गए? हमका एक चीज बताओ, एक एक बात के जवाब दे जाए सबके। हाँ? हम जब जवाब दे ले हाँ, हाँ, तोरे दुल्हन उन्हों को बुला जा। बोलाए ले। बोलाए ले ही, सबके सामने पूरा। के रहा है ना हो, सब पता नहीं का हो। काहे बिना कि जौन आटे भाई, जना सबको जान ले, बार बार हमसे केहू जिन पूछा, केहू खोदा जिन। नहीं, सही हुआ, बार बार उहे चीजिया ओकरे खराबो लागत है। नमस्ते फूफा। नमस्ते, नमस्ते। पानी ओनी लेता है, पी ले, कब आया? हम पानी ओनी पी लेबे, सब ठीक है। हमार कहे के मतलब है कि सोचा, सबको बताया ही बाटा, तो तोरे घरन के सब मनई यहाँ, केहू बहरवासु ना है। नहीं, नहीं। हमका एक चीज ही बतावा कि बेटवा 2 साल का रहा ना? हाँ? तब ई बात भय, इनके अपने लड़किया के मोह ना रहा है। हाँ, ये बात मानो। हाँ? बेटवा, नहीं। आखिर हम ओका जौन आटे, का कहा थी, अपने बहिनी खिया जौन आटे छोड़े ही कि वहीं पढ़े लिखे, अब हम गदेला ना वो के थोड़ी बहिन देवता या कि जौन तोहर औलाद पालत ही है। हैं? वह हाल यह है। सही है ना? हाँ। कहीं हम कहे कि का कहा थी इनका हम उ करब कि हम कतो खेती बाड़ी कहाँ जाब लान लान लड़के लइके। नहीं। बहिन हमार कही, "नहीं भैया, इनका हम लइ जाते, हम पाल पोस लेब।" रोज, रोज। लान के लड़के के इनके नहीं तनिक मोह रही। गलती बुआ खैया यार, गलती है, चुप रह। नहीं, तो महू एकदम ए पर पाथर होइ गया है, ऐसे ना है ना, समझू? समझ ना आए पाइन जानता, हाँ, समझ ना आए पाइन, नहीं इस तरह ना करती, हम सबे बिगड़े बहुत। तब हमका एक चीज बतावा, तोका बताई बात, का बात रही? हैं? दुल्हन से बताई। बताई ही? हम, अच्छा, दुई परानी में कैसी झगड़ा ना होता है? सही है। हाँ? हम हंसिन मजाक में हाथ पकड़े ऐसे, हम कहे, "चल, अच्छा, चल, घूम आई, चल, तोका घुमा लाई।" खबरदार, कसम या तोका हमका हाथ लगाए जना अब। हाँ, कहीं, कहीं, जान ले अब। कहीं, कहीं। तब कौने ओथा से हम इनका फिर छोड़ दीन, हम कहे, "जा, ठीक है भैया।" उहे बात और हम का जानी कितना बोलत रही, चालत रही, झगड़ा होत रही दुई परानी में, लेकिन कबो ना, लेकिन उ बात हमरे ऐसे बैठ के पता नहीं कैसे हमार मन होई कि हटावा, बेकार है, का मतलब है? हे भैया, आधी उम्र बीत गया है, का मतलब है अभी दुनिया के झंझट मगजमारी के है, तू आपन देखा, हम आपन देखी, एक ठे बेटवा का कहा थी, 16-17 साल को होइ गया है, पढ़त लिखत है, बियाह शादी कइ देब, आपन हमहू फुर्सत। उही एक लड़किया के कारण जौन तो हम रह गए हैं, नाही तो हम दुनिया में कहाँ होइत, केहू पता न चलते कि हम कहाँ ही। मानत तो है। समझ गए? उस समय रही तू लियो तो दूसर बियाह करता, का हम ओमा खलल डाल? ना, बियाह तो ना करी। अरे, बियाह ना करी, हम आपन कतो चला जाई। अब बियाह कतो बन जाई, जोगी साधु बन जाई, बहुत दुनिया रही, चाहे जहाँ भर में पड़ा रही। फुफ्फा हो, गलती तो मान ले बहुत है, के कौनो उ ना आया है, लेकिन फुफ्फा, अब खोए बहाई दे, जाए दे, का करबे, अब जानता है, जो कबूल नहीं, कबूल नहीं बता दी, तो अब बेटवा एकर जाए बहाई दे। का जाए बहा दी? हाँ। अब कैसे जाए बहा दी, हमका बतावा। हाँ? आखिर कैसे जे एक दाएं कह दीस कि, तो का कहा थी हमार बहिन यही? हमका बताइ द्या। हाँ, बात सही कहा था। हैं? बात सही कहा था। एकदम सही कहा था। फुफ्फा हो, बोला दी बुआ, देख ले एकदम। अरे यार, बिना मतलब वाली बात ना करा। बस यार, फुफ्फा विचार सब। देख ले, 14, 15, 16 ले, होइ गया है, मिल लीन ना। ए भाई, भैया, मतलब, बैठा, फुफ्फा बोलाए आवत है। के का बोलाए आवत क्या? अरे बुआ बोलाए रहे, देख ले। ई सब फालतू काम ना करा, जौन कहे सब, जौन कही बात समझा करा, बिना मतलब वाला काम ना, हम चल रहे भाई। अरे यार, हाँ, पानी ले आओ। ले हाँ। हाँ? बांध ही दिया ना। अरे नाही बांधे, तनी देर होइसे 10 मिनट और ना रोकब। गलती तो बुआ बहुत है, का गलती तो हवे बा। हाँ। ले बुआ देख ले, पनिया लेता होता है फूफा। ई तू सबे चलते हमू कहाँ जाए? गदेलो, ई तू सबे बहुत फालतू काम करता है, का समझिए कि ना? अरे फूफा ठीक है, जौन हो। ठीक का बा यार? फूफा तोरे खिया दो परानी झगड़ा ना होत का, इतना गठियाए बैठा बाटिया? फिर वह बात कि आप तू सबे मजाके में लेता हा कौनो बात का। मजाके में का, ई मजाक वाला बात पे तू सबे झगड़ा के है दोनों परानी। हाँ, अबे तक हमका पता ही ना रही। चला बुआ, माना गलती, माना, गोड़े गिरा होई गई। वो सब कुछ मान ले, सब बात बुआ। चला मान गए थे गलती का हम। बस खबरदार। अरे, अरे, छुआइन ना देता। ये तो बमका था फूफा हो। तू दूरी रहा बस। अरे। माई। अच्छा, जेठौत मानत। लागत है नया साल में फिर से बियाह करवावे खोए का फूफा? अम्मा, हम चलते हैं। अरे बेटवा, माफी मांगत यह है, अब इतना गलती नहीं, नहीं, देखा अम्मा, जौन कहा कि हम साफ साफ कह दीन, अब कुछ हमरो वसूल है, जौन हमहू कौनो प्रतिज्ञा कर चुका है, एका जान ल्या। भगत होइ गएन का फूफा मेहरारू? अब चाहे जौन कहा, चाहे हंसी मजाक करा, चाहे जौन करा, उसी हमसे मतलब ना है ना। हम चाहते हैं। अरे, इतना कठिन जिन होवा। कठोर इतना जिन हो गया फूफा। ना, ना, लड़का तोहार रहेन, इतना तोहका अबे वो कुछ ना समझावत हाँ, कुछ तो हम इनका सब एक मयाइत नहीं का? नहीं, ई बात ना है। करा। तोहका सब एक ऊ न हो तो हम आई थी यहाँ। नहीं, एक आखर के कहे दौड़ा आया, बिना माए के का हम ना कहत, तोहार रच्चौ गलती ना है ना। ऐसन तो हेरे हेरे दामाद मिली हैं। हम कहत है, हम अबे कहत है, ये चले, लेकिन पहुँचाए देहा, हम साथे न लिया जाब, रहा घरे सब कुछ। जैसे हम पहले ना कहे रहे कि हम अपने आई ही, हाँ? लेकिन कहत तो रहा कि पति पत्नी वाला। हाँ, तो कौन मतलब यार? यही बरत कहा तो हम पहुँचा दे, नहीं छुई जाए ना गाड़िया बैठ। अच्छा। जाबे न करब, का करे जाब, नौकरानी बन के रहा का? हम आए ही तो लिया जा ना आए, यो बता देते हैं बस। हाँ। कैसे होए? काहे से कि हम बाबुओ हमरे हम अबे यहाँ ना आए, समझा? केतना दिन हमको बोला, वही भौजी। अरे हम कहे तैयार हो फूफा का? कुछ ना, हम लिया ना जा। हम अबे हमारे बाबू को ना, ना, माई? जो काग साहब। कैसे? अबे इनके उ ना देखत तो वह कहत अच्छा, यहाँ हम का करक बोला। चलते हैं अम्मा, अब जैसे हो। यह यार दिल तोड़ दे जान ले। दिल ना तोड़ दे भैया। कठोर नहीं बना जाते इतना। कठोर ना। जाए दे, कुछ ना। जाए, पहुँचाए आया ना, कहा तोहाँ पहुँचाए दे। नहीं जा। अरे पहुँचावे के मतलब ना हो। उ चीज। माई, कैसे हो? अब का करी बेटवा? ए फुफ्फा। हाँ, बतावा यार। जहाँ कहा चली, चार मनई के सामने हाथ गोड़ जोड़ी और गलती तो भई है। अरे फुफ्फा, हमरा ऊपर चढ़ा देबे, का करी? चढ़ा न देबे, दुल्हन बगल में जा, देखा, जा, जा। अरे, कुछ निर्णय निसरबे बेटवा कि अपन जिद करबे? कौन निर्णय निकाली, हमका बता। अरे देख ले फुफ्फा, गोड़े गिरी। अरे यार, देखा ई सब। लिया जा। अरे यार, अब बुआ गलती करे, हमका सौ जूता मारा, और का बताई। यार प्रताप, तोहका हम गदेला मानी थे यार। एक एक कैसे बात करता है, तोहका दूसरे जौने दिन से जान ले, सुन पाए है, बुआ गलती है, जान ले। देखा, अबे बाबू हमरे यहाँ ना है, भाई हम अबे अच्छा, ठीक है, बाबू वही तो बाबू को बोलवावा जाए। समझ गया। जान गया? बाबू को ऊपर छोड़। हाँ। नहीं, ठीक है, वह ठीक है, वह गलतियाँ ना है। ठीक है, हाँ, चल। हाँ, खुश रहो। चल, तो खुश रहो। भाई हो। हाँ? अब जानता है? इनका देखा, यह एकदम फोन करू, प्रेम रहा तब तो आन भागा, कहें भागता हम आवत है। हाँ। अरे मैं आज कैसे होए, हमरे समझ नहीं आवत। सुना, होए। हैं? अब अपने बाप को दबा तहाँ, गलतियाँ नहीं होए, और दोनों जने चला जाया, इनके बाप के लिया आया, ये वही है, ये बुढ़वा ऐसना ही ना है, वो मान जाए, बिदाई। वह देखा, जात जात बताए है कि बाबू वहाँ हाँ, हाँ, अबे वहाँ का तो पड़ा है इनके मामा के। हाँ, मामा के। चला जाओ ना, कल या परसों चले हो, जानता है, हाँ। इतना ना मानब हम। हाँ, हाँ। अब कुछ न कुछ निर्णय अब इशारा कर दे हैं, तब उनके बाबू के लगे चला जाए, सब बात बन जाए। हाँ। मुला जब बुआ सही से रही है, तो फिर कसम किरिया धरावे लगी है, तो अब देखत तो अब भागी तो ये समझाए तो तनी जान। का सुनबे नहीं करती, रच के बता दिन का कहत यहाँ तुम चला, उनका माई नहीं समझाइए और के बात मानी। चला, ठीक है। चला। हाँ। समझाई जाए भाई।